अरे माई, अब हम का करी? कुत्तिनिया तो भाग के जात ही है। ये कहत बा माई, उठाई डंडवा, हथवा गोड़वा तूर के इनका बैठाई दी, बैठाई नहीं हरी। पागल भा है का? केहू के बहिन बिटिया तोहरे घरे आए बाटे ब्याह के, तो का मारबा? नाहीं तो भैया, ये कवन सहूर हुए? ये बहुत अच्छा कर्म करती हैं, हमरे परिवार से हमका अलग करत हैं। सुना देवर जी, जब उ ना एकमा रहे चाहत बा सबके साथ है, तब अलगे लइके रहा, जौने में उ खुश रहे उहै करा, हमरे सबका कौनो दिक्कत ही नाहीं ना। हाँ बेटवा, जब उ जिद बांध ले बा कि हम अलगेन रहबै, अलगेन रहबै, त जा भैया अलगेन लइके वनका रहा, का करे बवाल मचावे दुनिया भर के। हाँ भैया, जा वनका अलगेन लइके रहा, वैसे एकमा रहथिन त कुछ करतिन धरतिन हइये ना, बड़की भौजिन का सारा काम करे के परत है, अब अलगे नहीं है तबै ठीक रहे, तू ही वनका झेला। झेला बना, जौने दिन हमरे रिस लागे ना, तिनका हम पीट पाट के धई दियबै। पागल ना बना, मारे वारे जिन। अब जा बलाई लावा, अब आई के रहा अच्छे से दोनों जने। पैसा कौड़ी जौन बात बाटे हम देहे हई, तो ओकर कर्जा हम भर दियब कैसो कैसो कमाई के। ओकर दिक्कत ही नाहीं ना, ओका तुमसे हम ना मांगब भैया। हमका क्षमा कई दिया भैया, हम अपने मेहरारू के जाती हार जात हई, और हमार तोहरे सबसे अलग होए के इच्छा नाहीं कहत ब्या। का करी, एतनी कंटाइन मेहरारू हम पाए गएन। हम कबो सोचे नाहीं रहन कि हमका अपने परिवार से अलग कई दे। हम तो हमेशा यह सोचे रहन कि हम अपने माई से, अपने बड़के भाई से, भौजाई से, छोटके भाई से, केहू से अलग ना हुअब, सबके साथे मिलजुल के एक्के में रहब। लेकिन एकरी जाती हमें अलग होइके रहे के पड़े, हमें बिल्कुल भी अच्छा ना लागे भैया। कौन महतारी हमका जन्म दिहिस, पाल पोस के बड़ा किहिस, ओसे दूर रह के हम कैसे रह पाउब भैया? रोवा जिन बेटवा, हमार चिंता ना करा। बड़कनू है, दुलहिन है, हमार छोटका बेटवा बाटे। एतना जने सहारा हमें काफी बा भैया, हम रह लेब इनके साथ, सबके साथे। हम कहत हई, कवन कहीं तू दूर गउँवा छोड़ के दूर बसई जात हा, रहबा त यहीं। अपन जब तोहार मन कहे संझा सबेरे माई से आके मिल लिया किहा, अपन देखा सुना किहा सबका। जब उ एकमा नाई रहे चाहत बाटे, अलगे रहे चाहत बाटे, त जा अलगे लइके रहा। अब जबरदस्ती एकमा लइके रहबा, त सही से रहे ना, उहे नौटंकीबाजी करे, घर में क्यों ना सुखी रहे। हाँ देवर जी, तोहार भैया सही कहत हैं। और जा वका रोका, नाई चली जाए उ। जात तो हई रोकै नानी का, अगर ज्यादा आड़बाजी करिहैं ना, तो वहीं हम इनका पीटे लागब घप घपाई के, होइ जइहैं सही। सारा पैसवा गर्मी अब इनके हम झार लेबै, सारा नखड़वा इनके हम निकाल लेबै। एक महीने बाद। कहो हे कल्लू बप्पा, घरा त बनि गवा, अब घरा के साजव सजावट होइ गए बड़ी हम्मी अंटियन। अब एक काम करा, अब घरा के गृह प्रवेश कइ लिया, पूजा पाठ कराई दिया, मन कहै तो रामायण बैठवाई लिया। अब ओकरे बाद में अपने जतना नात रिश्तेदार हुए, बहिन बिटिया जतनी हुए, हमरे नैहरे, मौसियौरे, फुफुऔरे, सबका नेवता दइ दिया। गाँव, जवार, टोला, मोहल्ला, सबका नेवती डावा। आ सब आवे, सबका बढ़िया भंडारा खवाई दिया, तब वही लागे आराम से घर में रहा जाए। काव बताई मलकिन, काम तो तू बहुत गड़बड़ करे हउ, लेकिन अब हम तुहका कहबै काव करी। ई बतावा मलकिन, अब्बा इहै चीजिया हम अपने पूरे परिवारवा के साथे मिलके करे होइत, इतना बड़ा घर दुआर बनवाए होइत, हमार पूरी फैमिली यही में रहते, तो कितना ही अच्छा लागत। फिर इतना पैसा खर्चा करके इतना बड़ा घर दुआर बनवाए हई, और रहे वाले कई जने हइये हई, दुइ ठो लड़िका, दुइ जने अपने सब, कवन बहुत भारी भीड़ रहे। और यही घर में हमार माई रहते, हमार भैया रहते, हमार भौजी रहत, हमार छोटका भैया रहत, तो कितना ही अच्छा लागत। तब कहाँ बहिनी हम अपना अगुवाई के अलगे होइ गएन, नाहीं त ये उछिन्नी गाड़ू खलई ना, तो जिंदगी कहीं सबका चूतर धोवत रह जाते। जब देखा तब सिवाय नहीं भाई के, भौजाई के, महतारी के, ये नहीं सबका नाम इनके जबान पे रहत है। हमरे साथे ती उछिन्नी गाड़ा तीन चार खुश ही नाहीं रहत। कहत हई कि पैसवा तू अपनी मेहनत के कमान हया, अपने पैसा घर दुआर बनवाए हया, तो कवन जरूरी बा कुल घरन का यहाँ रखे का? वैसे भी तीन दौरान करे मलकिनिया, अबहीं हमरे सबसे छोट भाई के बियाह नाहीं भा रहा, वहू के बियाह उहा होइ जात का 2 साल में, फिर उहउ अच्छे से रहइ लागत, उहउ कुछ कमाई धमाई लागत, जिम्मेदार होइ जात, तब ओकरे बाद अलगे भाई होतिउ, तबउ ठीक रहा। हम आपन बनवाइ लिहन, अब जेकरे गर्जी होए आपन आपन बनवावे, हमरे गर्जी नाहीं ना कि हम चली सबके बनवाई। काव बताई हो भैया, ये मेहरारू से हम हारि गवा हई। यका समझाउब, आ जान लिया हाथी के चड्ढी पहराउब एक बराबर बा। काव कही भैया, हम यका केतना समझाए डराउब, कौनो मतलब नाई ना, अपने धुन मा रहे। ई नाई सोचत बा कि परिवार के साथे धोखा करे पे, बेईमानी करे पे, चालबाजी करे पे परिणाम अच्छा नाई हुअत। केहू के दुख दई के सुख कभौ नाई मिल सकत है। जे जहाँ जैसे बा, ओका वैसे रहै दिया। ज्यादा दिमाग जिन चलावा उछिन्नी गाड़ू, अपने मेहरी अपने लड़का साथे सुकून से रहा। देखत हऊ बहिनी, यही मनसेधू का एकदम बैल बुद्धि बा इनका। आजकल के जमाना में मनसेधू यह सोचत है कि हम आपन मेहरी आपन लड़का लइके अलगे रही, आपन कमाई रहे, आपन घर दुआर रहे, अब आपन खर्चा रहे, बढ़िया प्रेम से रही। आ ये उछिन्नी गाड़ू सिवाय वही माई के पीछे, भाई के पीछे, भौजाई के पीछे, वनही सबके पीछे इनका दिमाग लाग रहत है। आ जा पंडित जी के लगे, आ पंडित जी से साई सगुन बिचरवाए आवा। जौने दिन का कहा वही दिन रामायण बैठवाई दिया और कारड छपवाई लिया। कारड छपवाई के अपन जहाँ जहाँ दिए हुए सबका दे दिया। गाँव मा, जवार मा, और सब नात रिश्तेदार मा, टोला पड़ोस मा कारड बंटवाई दिया और बढ़िया रामायण भंडारा करवावा सब। हाँ कल्लू बप्पा, पगला ना, जवन कुछ करे है हम ना, बहुत सोच विचार के करे है और बहुत अच्छा करे है। अगर इतना चालबाजी दिमाग न लगाए होइत ना, तो तोहार एक्को पैसा जो कहाँ बची जाते। उ तो कहा हम इतना दिमाग लगाई के 5-6 साल के पैसा बटोरे, तब जाके इतना बढ़िया घर बनवाए है। नहीं तो तोहार सारा पैसा यही घर के खर्चा में सब खत्म हो जाता और तू काहे लायक न रह जाता। हर महीने में 50,000 भेजत रहे है, और 50,000 का पता ना लागत रही कौने कोने चला गा। कुल यही तोहरे माई के सुई में, दवाई में, तोहरे भाई के पढ़ाई लिखाई में, और तोहरे बड़के भैया के लड़कन के पढ़ाई लिखाई में, सबके कपड़ा लत्ता में, खादी पानी में, और नूने मिर्चा में सब खत्म हो जात रहा। पता ही ना लागत रही सब पैसा का हो गवा। अरे महीनवा जितना कमात रहा, सब यही घरहिन में खर्च हो जात रहा, एको पैसा बचत रहा है? तब हम दिमाग लगायन है, आ दिमाग लगाए के 5-6 साल के पैसा बटुअन, त ई घर बनवाया है। का गड़बड़ किहन हम? अच्छा ही कहे है। अब ढेर माठा ना मारा, जवन भवा तवन भवा। आ ई सोचा कि जवन भवा तवन अच्छे भवा। अब जवन कहत है, जवन वका जाए करा, जवन करे के बा। अच्छा ठीक बा मालकिन, हम जात हई कारड छपवाए देबै। और अपने घर में कारड के कवन जरूरत बा? माई का, भैया का, भौजी का और छोटकने का कहि देबै, अइहैं अपन 10-15 दिन की अगरिये से यहीं रहिहैं, यहीं अपन खइहैं पीहैं, जवन करे खोए करिहैं धरिहैं। कौनो जरूरत ही नाई ना, 2-4 दिन के पहले से सबका बलावे का। जौने दिन भंडारा रहे वही दिन का नेवता दिहा। हियाँ हमरे इतना जांगर नाई ना, यही ठंडी में चलब हम, सबका बनाउब खवाउब इतना मनई का। अरे मालकिन, रामायण बैठवावे के बा, भंडारा करावे के बा, तो ऐसे ना होइ जाए, बहुत काम रहे, चाउर बनावे के परे, गोहूँ पछोरे के परे, और दुनिया भर का सारा काम रहे। भौजी वौजी आए जइहें तो सब कराए धराए लेइहें, अपन अच्छे से निपट जाए। अब का खर्चा बाटे, दुई कौर खाबे तो करिहें। कौनो जरूरत ही नाई ना, तोहरे माई का, तोहरे भैया का, तोहरे भौजी का, हमरे नैहरे वाले काफी यहाँ हैं। पाई मार के चला जा हमरे नैहरे, हमरे बहिनिया का, हमरे काका के बिटियावा का, दुनो मिलक लियाए आवा। उन्हन बहुत टहल करथिन, उन्हन से हम सारा काम सपरुआई लेबै। हम तोहरे भौजी के, भैया के और तोहरे माई के भरोसा नाई है। अच्छा, तू बहुत बढ़िया दिमाग चलावत यह। यहीं बगलिए रह के हम अपने भौजी का ना पूछी, और हुआँ ससुरारी चला जाई, सढ़ुआइन ना आए। अबे वनहु सबका बुरा लागे। तोहरे भौजी का, तोहरे भैया का, तोहरे माई का हमें एहसान ना लिए के बाटे। चुपाई मार के जा, आ हमरे बहिनियन का लियाए आवा। वन्हन से हम गोहूँ बन धोवाई लेब, चाउर पछरुआई लेब, आ सारा काम कराई लेब। जाने कि नाय? अच्छा ठीक बा, तू करबू अपने मनई के, और हम केहू के लावे वावे जाब ना, कह दिया चली आवे। हाँ, हाँ, उछिन्नी गाड़ू तू रहे दिया लावे का। अबे फोन कइ दिया, 2 वाले बसे से हमार बहिनिया खुदे चली आई है। का बताई हो बहिनी, जौने चीजी से हम हमेशा दूर भागे चाही थी, उहे काम ई उछिन्नी गाड़ा बार बार करे चाहत है। कहत है हो बहिनी, केतना बढ़िया आलीशान घर बनवाए है, बढ़िया झक्कास। अब्बे उहे चालबाजी ना करे होइत, ना पैसा बटोरे होइत 4-6 साल के, त पूरी जिंदगिया चाहे उछिन्नी गाड़ू कमाई डरौते, इतना बढ़िया घर ना बनवाए पाइत। सब वही परिवार के पीछे खत्म होइ जात। का उछिन्नी गाड़ू तो हमार एहसान माने के चाही, हमार गोड़वा धोई के पी लिए तब कम बा जान लिया, इनके साथे इतना कई देहे है। तब ये उछिन्नी गाड़ू हमें कुछ समझता ही ना आया है। बतावा हो बहिनी, आजकल के जमाना में परिवार के साथे बिना चालबाजी केहे चला बाटे? जे बहिनी चालबाजी कइके नाई रहत बाटे, वका जान लिया परिवार में गुजारा नाई ना। जे परिवार में सबसे ज्यादा चालबाज बा, उहे ज्यादा सुखी बा। जे घर का जिम्मेदारी निभाइस, त जान लिया उ जिम्मेदारी के पीछे तबाह होइ जाए, फिर सारी जिंदगी वका सुख नाई ना। ऐसे बढ़िया बहिनी आराम से आपन देखा, दुनियादारी जाए चूल्ही भार में, ए नहीं त। त बहिनी आलीशान घर बनवाए लिहन, बढ़िया देखत है, घासी वासी के बगान लगवाई दे है, बढ़िया बढ़िया फूले के सजावट वाला पेड़ लाई लाई खरीदवा के लगवाई दे है, गेट लगवाई ले है, गाड़ी लाई ले है। हाँ बहिनी, फोर व्हीलर खरीदे है, फोर व्हीलर। कम पैसा नाय बटोरे रहन 6-7 साल में, वही में अपने बड़कउआ कुछ पैसा खींचे रहन। हाँ, अब बहिनी कुल नात रिश्तेदार, बहिन बिटिया, गाँव देश, सबका बहिनी बलाउब, आ सब अइहैं हमार घर दुआर देखिहैं, अपन खइहैं पीहैं भंडारा। चलत हई आज फोन कइ दियब, हमार बहिनिया चली अइहैं, अब वनहन घरा रहबे करिहैं, वनहन का कुल बताइ दियब, अपन बनइहैं खइहैं, और गहूँ वहूँ धोइहैं, आ हम मौका निकाल के चली जाब माई खियाँ। अब माई खियाँ जवन कुल गहनवा बटोर बटोर धरे हई, कुल गहनवा लै आउब। भंडारा के दिने बहिनी सबसे ज्यादा मनई बटुरिहैं, वही भंडारा के दिने बहिनी कुल गहना पहिरब। गटई महका चार पाँच ठो बनाए ही बहिनी, कुल इकट्ठा ही पहिर लेबै। काने महका तीन चार ठो बनवाइ लिहे हई। कनवा महका एक ठो निचवा वाले में पहिर लेब, एक ठो उतरनवा वाले में पहिर लेब, एक ठो ऊपर वाले, तीन जगह ही कनवा छेदाए हई। अब बहिनी पाउजी अब खूब जबर के बनवाए हई, झुमका, नथिया, बेंदिया सब बनवाइ लिहे हई बहिनी, चोरी चोरी सोने कंगन काव ना गढ़ाए हई, कुल गढ़ाइ लिहे हई। बहिनी बीसन लाख के त हमार गहनवे होए, गहनवे मौके पे। जब बनवावत रहन बहिनी तब सहती टाइम रही, अब यह सैती बहुत महंगान बाटे, जान लिया जतने में खरीदे रहन ओकर डबल पाउब अगर बेचब त। लेकिन बहिनी अबही बेचब ना, ऐसे धरे रहब, जब 4-5 गुना 10 गुना दाम बढ़े तब बेचब। कवन जरूरी बा बहिनी बेचैन का, धरे रहब बुढ़ौती में कामे आए। आज हम सब बहुत खुश हई बहिनी, आज भगवान हमार सपना पूरा कइ दिन, हमार घर बनि गा, हमरे गाड़ी आइ गए, सब कुछ होइगा बहिनी, हमार सारा सपना पूरा होइगा, सारा अरमान पूरा होइगा बा। सब भवा बा बहिनी हमरे दिमाग से, अगर परिवार के साथे चालबाजी न करे होइत त हमहू आज कायम न रहि गए होइत। घर दुआर त बनिन गा बहिनी, गाड़ी घोड़ा खरीदिन लिहन। अब अपने कल्लू बप्पा से कह दिए बहिनी, एकाध ठो दुकान कइ लइहैं, आ यहीं कमइहैं, आ यहीं पूरे परिवार के साथे रहा जाए खूब सुकून से। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। ओ पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। रे सासू ससुर जी कई झार नहीं सहबै, झार नहीं सहबै हो, झार नहीं सहबै। जेठानियो से मिलके हम ना रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना, पिया बाटा बखरिया, अलग रहबै ना। चली बहिनी, गाँव देश के जतनी मेहरारू हुआ टोला मोहल्ला के, सबका जनाए आई। अइहैं हमरे घरे गौनई वौनई गावे संझा के। अब बहिनी जौने दिन भंडारा रहे, सबका कहि दिया अइहैं पूड़ी बेले, अब गइहैं बजइहैं बढ़िया अच्छे से, अपन भंडारा वंडारा खाए खाए जइहैं, और रामायण के प्रसादो लइ लइ जइहैं। अब त बहिनी हम एतना बड़ा घर दुआर बनवाए लिहन, गाड़ी खरीद लिहन, हमार जेठनिया ओठनिया त जर के कोयला होइ जाती होइहैं। आई हुए बहिनी जरे चाहे सुलगे, यही ताईं त बहिनी हम कुल पैसा बटोर के बनवबै किहन है कि जौने जर के भुट्टा होइ जाए। जरे त जरे, बूत हुए अपना बनवाए लिए, उनके त जुरे ना बहिनी कि बनवाए लिए। हे गुठला बहिनी, हे वहकी वहकी कहाँ चलती है? गेटवा त यहरिया बा घरा के। गेटवा वाली बात ही नाय ना चटकीला भौजी, हम तो दखिनहा भौजी के घरा दुआरवा कुल देखत हई, केतना बढ़िया, केतना मस्त आलीशान घर बनवाए हई। अहे, ई घसिया वसिया केतनी सुंदर लागत बाटे, एकदम जैसे गर्दा माटी हियाँ हइये नाय ना, वलर के सुआई जाए चाहे। बहिनी कुल सजावटी घास ही हुए, फैशन की ताई रखाई बाटे। पेड़वा ना देखत हो केतना नीक नीक लगवाए हई। अरे चटकीला जीजी, तोहरे सब उहे घासे पात देखबू, पेड़वे पलैया देखबू, तिनची घरौ देख लिया, केतना सुंदर, केतना आलीशान घर बनवाए हैं दखिनहा। हाँ ललका बहिनी देखत हई, लेकिन कवन फायदा ये सब बेईमानी के घरे के? कौने बेईमानी के घर चटकीला जीजी? अरे दखिनहा के मनसेधू 5-5, 6-6 साल कमाए के उबे नाहीं करते। अरे भैया तब न बनवाए हैं, गाड़ी घोड़ा खरीदे हैं। तो बतिया सही है बा बहिनी कि उनका मनसेधू भाई मेहनत करत बाटे, कमात बा, लेकिन बहिनी अपने पूरे परिवार के साथे कम दगा, बहुत बड़ी चालबाजी करे हैं, बहुत धोखा करे हैं, तब पैसा बटुआ। हाँ, इहो बात बा चटकीला जीजी। और का ललका बहिनी, तू नाई सुने रहिउ का? दखिनाही अपने बूढ़ा से, अपने जेठान से, अपने बड़कऊ सबसे झूठ बोल बोल पैसा बटोरे बाटे। अरे बहिनी, वही मौके पे हमहू आए रहन। जवन मियर कारण करे बहिनी, जवन मियर रोवे भिलभिला, कहे कि अरे अम्मा हो, अरे माई हो, तोहरे बेटउनू कंपनिया में आग लाग गए अम्मा, अब पैसवा दई ना पइहैं एक साल ले। तब के जब एक साल पूर होइ गवा, एक साल एक पैसा बटुअल लिहिस, तब फिर एक नई चाल चलिस। कहिस कि अरे अम्मा, तोहरे बेटउआ टीबी होइ गवा, बीमार होइ गवा है, और पैसा भेजा। तब हो देखा बहिनी, बड़कनू जिज्जी के जवन है। हाँ, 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 कहे जा चटकीला जिज्जी, बनवारी भैया ना? हाँ बहिनी, बेचारू गए आनन फानन में प्रधान खिया से सूद पे पैसा लइके आए, आ जाए के इनके लगे लगाए इनके खाता पे। उहउ पैसा ई भतार काटी बटुअर के धइ लिहिस जानिउ। हाँ, तब इनके मनसेधू बीमार रहे, पैसवा नाई भेजिन ही का? अरे नाही, बीमारइ नाई रहे त कहाँ पैसवा भेजाए? अरे हमरी मैया, एतनी झूठिन, एतनी बेईमानठिन। और का बहिनी, ऐसे बहिनी एक एक चाल चाली चाल बेईमानी कई के तब 5-6 साल मनसेधुआ का आवे नाई दिहिसी। अब फोनवा बंद करवाई दिहिसी मनसेधुआ। घर केहू बतिये न करे दिए, न अपने माई से बतलाए पावे बेचारू, न भाई भौजाई से, केहू से। ऐसे चालबाजी करती रही, करती रही। मैं दोनों परानी बेचारू बड़की जीजी घर के काम धंधा कुल संभारे, घर गिरस्ती, मैं बेचारू खेती बारी संभारे, ऊपर से जाए कामव करे, मजूरी करे, कैसे कैसे घर का खर्चा पानी चलावत है, कौन कौन मजबूरी में सब झेलत है, उन्हीं सब जानत है। बूढ़ा के दवाई हमेशा चला करत है, वह हमेशा परेशान ही रहत हिन, बिना दवाई के बेचारा जीन नाई पौतिन। ओकरे बाद लड़कन का फीस फाटा, कहत है राम दे बड़की जीजी खून के आंसू रोवत हिन, ये तनी उनके ऊपर मजबूरी बाटे। कर्जा एतना बाटे कि 2.5 लाख कम हुआ था बहिनी, 2.5 लाख का कर्जा बाटे। बेचारा 2 पैसा जवन मिलत है कुल वही कर्जा में भर दिया थिन। कहियो नून खाए, कहियो नूने से खाए लिया थिन, कहियो सागे से दाल खाइए, कहियो सब्जी दाल। तो हम बहिनी हमरी जान कहियो जिन उनके घरे अउबे नाई करत ऐसे ही। अही रे मोरी मैया, ये भतार काटो महल बनवाई के महारानी बनी हईन, उनके सबका मजबूरी में डाई के। देखा ललका बहिनी, हम केहू के ओरी से ना बोलब, लेकिन एका तो हम कहब कि मानत हई जब इनका अलगेन हुए के रहा, आपन घर द्वार बनवावे के रहा, तो ये 2.5 लाख रुपया कर्जवा जौन रहा, वका तो चुकाई दे होतिन, लेकिन ई भतार काटी उहउ नाई चुकाइस। अच्छा हे भौजी, भंडारा के नेवता मिला बा, चला भंडारा खाओ, चला अपने घरे। जे जवन करे उ खुदई भोगे। तो बतिया सही कहती है बहिनी, जे जवन करे हुए ओका भोगिन के जाए, उ केहू के रोके के मन के थोड़ो बा। अरे भगवान खिया दियरी बा, अंधियरी नाई ना। सही कहत हऊ चटकीला जीजी, मनई मनई से धोखा कई लई जाए, लेकिन भगवान से धोखा ना कई पाए। भगवान तो न्याय जरूर करिहैं। चटकीला जीजी, हम नाई जानत रहन कि बड़की जीजी के ऐसे साला नौ नाई जुहात बाटे। नाई हम खुदे लई जाए साग सब्जी बनाए के पहुँचाए देवा करी। का करी बहिनी, अब हमरे देखत हऊ, दुइ ठो पतोह आवे जाए लागिन, बिटिया हईन, बेटवा हैं, हमरे घरे तमाम खर्चा बाटे। लेकिन तब कहियो कहियो साग सब्जी जवन हमरे आटा जुरत लई जाई दे आई थी, जीजी लिया बनाई खाई लिया। अबले हम ना जानत रहे चटकीला जीजी, लेकिन अब हमहू लई जाब दे आवा करब। थोड़ी को उर्द धरे है, नैहरे से लाए रहन है, होए 10-12 किलो, वही में से 3-4 किलो लई जाब जीजी के दे देब। ऐसे ती बेथुआ उथुआ खोंट के ले आवा करिहैं और सब पहिता बने खाई लियावा करिहैं। हाँ बहिनी, हमरे केराई के दाल रही दर के धरे रहन है, हमहू देहे रहन है। अला बहिनी, मजबूरी बा बेचारा के ऊपर, तो कैसे कैसे पारे होइ जाए, उनका जरूर एक दिन अच्छा दिन आए। लेकिन ये जवन करे है बेईमानिया, इनका तो बेईमानिया फले जरूर एक ना एक दिन, चाहे देख लिहो। हाँ, करम इतना खराब करे हैं, और घर बनवाए के भंडारा कराए के सबका शान देखावत हैं कि हो देखा, हम इतना बड़की रईस बनी है। यह तो गलत सोच बा मनई को हो गुठला बहिनी, मनई धन से नाय रईस हुअत, अच्छे करम से रईस हुअत है। ए चटकीला भौजी, तुहें प्रवचन करे के हो तो जा वही पंडित जी के बगल में बैठी जा और वही माई के प्रवचन करा। ए नहीं तो हुआँ पूड़ी उड़ी कुल सेराई जाती हुए, अबे सब खाई लेंगे नीक नीक सब्जी उब्जी। ये सब जनी पंचायत करत हैं। चल के भंडारा खा, नेवता मिला बा, आ जे जवन करे उ खुदे भरे। कहे गुठला बहिनी, चला अपने सबका नेवता मिला बा, चली भंडारा खाई, अपने सबसे कवन मतलब। नहीं तो का हो चटकीला जीजी, चला खावा जाए। कहो हे अम्मा, खातू काहे नाई, का सोचत है? इहै सोचत है बड़की दुलहिन कि चटकीला त एक्कै मुट्ठी मटरिया दई के गई रहिन। अउ वतने में त इहै तना निमोना बना होए जतना त हमरे थरिया में धरे है। हाँ ते अम्मा, तुहे निमोनवा नीक लागत है ना, त तोहरेन भर का निमोनवा बनाए रहन है। तोहरे थरिया में परसे है, एक कटोरिया में धरे है छोटकनू की ताई। अब कहो बड़की दुलहिन, त तू का खाबू? केथू से तू खाबू, केथू से भैया खाइहैं, और लड़िकवे केथू से खाइहैं? हिया अम्मा, हरियर धनिया लाए है, मिर्चा, लहसुन। अब अम्मा, अब्बे एक ठो कच्चा टमाटर बाटे, चटकीला बहिनी देहे रहिन। अब्बे उहे भूज के अम्मा मस्त चटनी बनाओ, वही से हमरे सब खाई लेबै। अरे हमार बड़की दुलहिन, केतना तू आपन अपने लड़िकन के मन तरसौबू। अरे यही मा से तिनची तिनची अपने सब की ताई धइले होते तोहरे सब, हम तिनची कमाई खाई थी। नाही अम्मा, तू पुरनिया भय हऊ, तुहे पोषण के ज्यादा जरूरत बाटे। आखिर नीक के ना खाबू तो तुहू और कमजोर होई जाबू। हमरे सब तो बा अबहीं जवान हई, हमरे सब नूनो भात खाई लिया तो कौनो दिक्कत ही नाही ना। का बताई दुलहिन, ई सारी मजबूरी हमरे मझिल की पतोहू के जाती भई बा। हमरे बेटवा के अपने बस मा कई लिहिस, और सारा पैसा कर्जा पाती कराई दीस हमरे भैया के ऊपर, हमार भैया यही कर्जे में तबाह भवा है। नहीं, कम से कम दोनों जनिया सालाना त आटिन जात रहा। काव करबू अम्मा, जब उनका नियतिये खराब होइ गई रही, तब ओहमा काव करा जाए सकत है? वही सुखी अहैं, जान लिया दुनिया सुखी बाटे। हम थोड़ा कष्ट झेल लेब, हमें चले। चिंता ना करा दुलहिन, भगवान दुख देहे हैं तुहका तो सुखौ देइहैं। काहे से तू बहुत सबर किए हो, बहुत संतोष करे है। लेकिन हे अम्मा, यस हम छोटकी बदलि गए, यस बदलि गए अम्मा कि हम सोचे नाई रहन। भंडारा कराए रही अम्मा, एक महीना होइ गवा। और भंडारा कराए रही, बलाए रही सबका, हमहू बलाए रही, गई रहन। ये ऐसे बगलाई कहीं चली गए है अम्मा, जब कहा हमसे बोले हुए, बल्कि एक दाईं हम गोहरउबो किहन कि छोटका और सब ठीक बाटे, लेकिन जब कहा अम्मा हमसे बोले हुए। त का करे जाइन लागी हुआ, करे खिया जाइन का नाई रहा, तोहरे घरे जौन नून भात हुआ खाई ले होती। का करी अम्मा, बलाए रही ना जाई तब तो बेजा रहा है। और उनका ना अम्मा, सबसे ज्यादा तो हम छोटकनू के मुँह देख के गयन है जानियो, अगर ना जाई तो छोटकनू रिसियाई जाते। हे अम्मा जानत है, अब्बे राही बाटे कहूँ मिल जात है ना, त जवन मेर मुँह बिचकावत है हमरी वारी कई के, एकदम हमरी वारी तकबे नाई करत। कभो कभो बजारी बजारी जाती रही थी, भेंटाई जात है, त ऐसे दूसरे से बोली दे ठीक चले, लेकिन हमसे नाई बोलती। आ जाए दिया तू दुलहिन, ओकरे रुपया घमंड होइगा बाटे, ओकरे घमंड बा, वैसे घमंड रहै दिया। आ तू अपनी आवा, अपनी जा, अपन काम करा। घमंड में उड़ती है, उनका उड़ै दिया। नहीं अम्मा, हम जबरदस्ती बोलउबो नाई करी, हम कही जा, जब नाई बोले के मन कहत बा त का करे बोलाई। तू काहे रोती है अम्मा, खा, परेशान ना हुआ, भगवान जौन हमें नून भात दिया है वही में हमें सुकून बाटे। माई, हे माई। का भैया? हे माई, जवन नौकरिया के इंटरव्यू देहे रहन ना, हमार नौकरिया लाग गए माई, हम मैनेजर होइ गयन। अरे देवर जी, मैनेजर बन गया? हाँ भौजी, हम पूरे स्टाफ का मैनेजर होइ गयन, पूरा जितना ऑफिस है इन सब का। अरे हमार छोटका देवर जी, तू तो अम्मा के, बाबू के, अपने भैया के नाम रोशन कई दिहा। अब भौजी तोहार? हमारा नाम रोशन होइगा। ए भौजी, अब तू चिंता ना करा, जौन मझिलका भैया और मझिलका भौजी पैसा के घमंड में अपने सबका अलगे कई दीन ही, अब उनके सबके घमंड हम तूरब। केहू घमंड उमंड तूरे जरूरत ही नाई ना छोटकू, जेकर घमंड तूरे होए भगवान खुदे तूर देइहैं। हमरे तिहे खुशी बा कि जवन तहार नौकरी लाग गए। हाँ बड़की दुलहिन, बहुत कष्ट झेलियो, बहुत नून भात खायू, अब तोहरो दिन बदली जाए। अरे अम्मा, हमार का दिन बदले, दिन तो छोटकऊ बदले अब। काहे भौजी, तोहार दिन काहे न बदले? ए भौजी, तू ई ना सोचियो कि जैसे मझिला भैया मझिली भौजी पैसा आइ गवा तो अलगे होइ गए, वैसे हमहू अलगे होइ जाब। हम ऐसन कब्भौ ना करब, हम ऐसन मेहरारू से बियाह न करब भौजी कि जवन हमरे परिवार से हमका अलग कइ दिए। अरे वाह बेटवा, आज हमें अपने ऊपर बहुत गर्व हुअत बा कि हम तोहरे जैसन बेटवा का पैदा किहे हई। अरे माई आव, आवै भौजी आव, काहे रुकि गया तोन्हा? अरे बेटवा, ई केकरे घरे में हलाई दिया तहा? अब्बे बोले वाला ही तो देखत है एमा केतना बढ़िया बढ़िया चिकन चिकन पाथर वाथर लाग बाटे। अब्बे केहू बोलाई ना। अरे हे माई, केहू दूसरे घर ना हुए, अपना ही हुए, हमहिन बनवायन है। अरे हमार ललऊ, एतना तू बड़ा होई गया, एतना रुपया कमाई लागे। हाँ माई, हमार सैलरी 3 लाख रुपया एक महीना का बाटे। 3 लाख रुपया महीना? अरे मोरी बहिनी, अरे देवर जी, एतना रुपया कमाई लागे, तब तो तुहें एक से एक लड़की मिली है बियाह करे का। हे भौजी, हमें एक से एक फैशनी लड़की ना चाही सुंदर, हमें ऊ लड़की चाही कि जौन हमरे परिवार का आपन समझे। हम वैसने लड़की से बियाह करबे, चाहे ऊ गरीबे घर के रहे। अरे वाह हमार ललऊ, केतनी अच्छी तोहार सोच बा। देख भौजी देख, ई हुए ड्राइंग रूम, यहीं हमरे सब बैठब खाना खाए। ई हुए तुअर किचन, यहीं में त बढ़िया बढ़िया खाना बनाए गरमा गरम। अरे वाह देवर जी। हे भौजी, कुल कमरा घूम घूम देख लिया, नीचे वाला जितना रूम बाटे सब तोहार हुए, आ ऊपर वाला जितना रूम बा वहमा हम रहबे। के रूम के बगल में माई के रूम बाटे, सब जने जब तक माई जे तब तक सेवा पाती करा जाए। अरे हमार देवर जी, जुग जुग जिया। भैया, हम जतना तोहरे साथे किहे नाई रहन, ओकर चार गुना तो तू आपन कर्ज उतार दिहा। नाही भौजी, तू महतारी समान हमार सेवा करे हऊ, हमें बनाए खवाए हऊ, हमार कपड़ा लत्ता धोए हऊ, हमें पढ़ाई लिखाए हऊ, हमका आगे बढ़ाए हऊ, तोहार कर्ज तो हम जिंदगी भर ना चुकाई पाऊ। अरे ए दुलहिन, खड़ी का हऊ? आज इतना बड़ा खुशी के दिन आए बा, जा बढ़िया बढ़िया नीक नीक चीज बनावा, खीर बनाई लिया, पकौड़ी छान लिया, पनीर के सब्जी बनाई लिया, खूब नीक नीक बनावा, खवावा हमरे गेदहरन का। यही कहा बा बहिनी, जे संतोष करत है तो ओकरे जीवन में चाहे केतनो दुख रहे, एक दिन सुख जरूर आवत है। एक बात यह बा बहिनी, जे बेईमानी करत है, छल कपट करत है, तो उ चाहे केतनो पैसा कमाई लिए, तो उ कभो सक्सेस ना हुए। उ जवन करे रहे, करम का फल जरूर ओका मिले। अरे हे बड़की जीजी, बड़की जीजी हो। का वा ललका बहिनी, तुहू आइ गइउ? आवा बहिनी, आवा, आज बहुत खुशी के दिन बा। हमार छोटका देवर नौकरी पाइ गए, 3 लाख रुपया महीना कमइहैं। आ हे बहिनी, देखा एतना बड़ा घरो खरीद के बनवाइ लिहे। बहुत बहुत बधाई होए बड़की जीजी, बहुत दुख झेले हो जिंदगी में, कम से कम सुख के दिन तो देखे पाई। का रे हे ललकी, जब तैं आए है तो जैसे कुछ कहे चाहती रहे। अरे हाँ अम्मा, ई कहत है ना, तोहरे मझुलकनू बेटौनू बहुत जोर परेशान है, एतना बीमार है अम्मा, एतना बीमार है, उनके बचे के स्थिति नाहीं ना। अरे मोरी बहिनी, ई का कहती है? बहिनी, अस्पताल अस्पताल में भर्ती है कि घरे है? अरे बड़की जीजी, पूरे जिला में कौनो अस्पताल बाकी ना होए कि कौने अस्पताल में लइके गई ना होए, लेकिन एक्कौ अस्पताल में भर्ती नाहीं लिहिन, सब लौटाइ दिहिन। अब अस्पताल में केहू लेतइ नाहीं ना, उनका भर्ती नाहीं करत बा, वह बचिहैं ना जीजी, वह चला जइहैं अब, अब उनका काम खतम भवा। अरे मोरी बहिनी, ई का कहती है यू? अरे अम्मा, का बताई, तोहार मझिलकी पतोह बहुत उड़ती रही ही घमंड मा, अब उनके रोए रोए नाहीं जात बा। अच्छा तो भवा, बहुत घमंड किहे रही ना, बहुत हमरे माई का, हमरे भौजी के दुख देहे रहीन, बहुत बेईमानी किहे रहीन, अब मजा आवत हुए। अरे भैया, वो कहीं डैनिया का का मजा आए, बेटउआ तो हमार चला जाए, हमार भैया चला जाइए तो हम कैसे जियब लाला? वही भतार काटा झूठ बोल बोल पैसा बटोरत रही घर बनवावे के ताईं। कहे हम, अम्मा तोहरे बेटउआ के टीबी होई गवा, फेफड़वा सरी गवा, लिया अब फुरा हमार बेटउआ टीबी आई गवा। लेकिन अम्मा, गलत काम ऊ करीसी, तब फिर देवर जी काहे भोगत है? भोगै काहे न दुलहिन, जे गलत इंसान के साथ दे, वहू के दंड भोगे के परत है। अब बताई अम्मा, हम तो सोचे रहन अपने सबका दिन बदल गा, भगवान अपने सबका सुख के दिन देखाई दिहिन, लेकिन अब एतनी बुरी खबर सुन के तो हमारा दिमाग ठनकी गवा। अच्छा हे बहिनी, कहाँ अहैं वनहन? तिनची लाई चल तू, सुन ले है हमार करेजवा भभकत बा, चली देखी आई तिनची। ये अम्मा, गउँवा वाला घर बेच के आ चली गई रही शहर, वहीं खरीद के रहती रही ही, वहीं तो बीमार भए है वहीं। अच्छा हाँ, ई बतिया हम गउँवा में केहू केहू से सुने रहन, लेकिन हम जानी सब ऐसे झूठै कहत हैं, काहे से वनहन बिचवई देखाती नाई रही। गउँवा घर तो बेच के गई रही जीजी, आ ये सब यार बीमार भए तोहरे छोटकऊ ना कि सहरवा वाला घर उनका बेचे के पड़ेगा। गाड़ी बेच दिहिन, घर बेच दिहिन, गहना गुरिया जतना रहा कुल बेच दिहिन, बैंक में जतना पैसा रहा उहो सब खर्च कर दिहिन, तबो ना मैं ठिकाने। अहि रे मोरी मैया, केतनी भयानक बीमारी होई गे बहिनी हमरे देवर जी। ए जीजी, मौके पाए हई, वहीं तोहरे परतियो में जौन जमीनिया बाटे ना, वहीं मड़ई धई के हईन। चला देखी आवा, देखे खुआई ता, बचिहे बचिहे ना तोहरे देवर। लिया, अब तुमका संतोष होई गवा, अब तोहर करियत जुड़ाई गवा। बहुत पैसा घमंड में उड़ाती रही। हमरे बेटवा कहती रही टीबी होई गवा, फेफड़ा सरी गा बाटे। झूठे मूठ का कहती रहू, लिया, अब फुरा बीमार होई गए। अब भोगा। अरे सासू अम्मा, गलती होई गई। हम सोचत रहन कि पैसा आइ गा बाटे, अब हमरे जिंदगी में कौनो चीज की कमी ना रहे। पैसा के लालच में अम्मा हम परिवार का कुछ नहीं समझती। अच्छे से खाब, पहिरब, ओढ़ब और घूमब, टहरब, मौज करब। लेकिन अम्मा हम ना जानत रहन कि तोहरे सबका धोखा दे के हम कबो सुखी ना रह पाउब। 5 साल चालबाजी कई के जतना धन बटोरे रहन अम्मा, छवे महीने में सब खतम होई गवा। एक्कौ पैसा नाय बचा अम्मा, ना कहूँ जर जमीन बची हमार, ना खेत बारी बचा, ना घर दुआर बचा, ना गाड़ी बची, ना गहना बचा, ना बैंके में एक्कौ रुपया बची। सब खतम। करनी के फल सबका भोगे के परत है। जब करम करे तो ओकरे पहिले सोच लिए के चाही कि गलत काम करत है तो एका हमें भोगे के परी। अरे बड़की जीजी, तोरे साथे हम बहुत धोखा करे हई, हमका माफ कर दिया जीजी, नहीं तो हमें नरकवा में जगह ना मिले। अरे बड़की जीजी, तू से झूठ बोले नहीं कि तोरे देवर के टीबी होई गे बा, फेफड़वा सड़ जात बा। वही ताई बड़काऊ 2.5 लाख रुपया कर्जा लेके हमरे खाता में डारी नी, वह पैसा बेईमानी करके हम खाई गयन। अब बड़काऊ अबही तक उ पैसवा मेहनत मजूरी कइके भरी नी। अरे जीजी, जौन मेहनतिया, जौन दुखा तोहरे सब झेलत रहे, उहे हाय हमरे लाग गए। तोहरे सबका दुख दई के हम सुखी रहे चाहत रहन, लेकिन हम ना जानत रहन कि तोहरे सबका धोखा दई के हम कबो सुखी ना रह पाउब। भगवान हमका ओकर दंड दई दीन जीजी। अच्छा चुप रहा छोटका, चुप रहा, रोवा ना। अब तो जौन होइगा तवन होइगा बा, तुमका अपने गलती का एहसास होइगा, यह बहुत अच्छी बात बा। अब कही बड़की जीजी, अब तोहरे सबसे हम कहे लायक ना है। कि हमार मनसेधुआ बीमार बा, कहीं सुई दवाई कराई दिया। जितना रुपया रहा सब फूक दिया जिज्जी, कहूँ ठिकात नाहीं है। काम तो इतना गलत कइ देहू मझिला भौजी कि तोहरे ओर हमार ताके के नाहीं मन कहत, लेकिन तोहरी ताई ना, हम अपने भाई के ताई खाली हमें टेंशन हुअत बा। जाए दिया बेटवा, गलती इंसान से हुअत है, गलती होई के माफ कइ दिया। ये जवन करे हिन ओका भोगिन लिहिन। चल के भैया के सुई दवाई करावा, ठिकाई जाए भैया। दुइ ठी लड़िका बच्चा हैं इनके, वनहन कौन पाप करे हैं, ना वनहन की जिंदगी झेले के पड़े। हाँ देवर जी, अब इनका अपने गलती के एहसास होई बा, जवन किहिन तवन किहिन, अब इनका माफ करा। चला देवर जी के सुई दवाई करावा, इलाज करावा, अपन ठिकाई जाए। जे जवन करे वो खुदे भरे। देख लिया भैया बहनी दीदी लोग, परिवार के साथे दगाबाजी करे का, धोखा दिए का कौन नतीजा हुअत है। बाकी तो आप सब समझदार हइये हैं। तो ठीक बाटे, चलत है, फिर मिलत है अगले वीडियो में। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।